बतिया था हियाँ। अरे, या, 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 चुपचाप बोल दे। हाँ। और भैया, का होत बा? बढ़िया है बा राजू। हाँ। ये सती ठंडी ठंडी हम ना। हाँ। उठा उठा के मना ही ना है कहा। का करबे, ठंडिये वही तरह होत बिया है। हाँ। मना करत ना, ठंडिया में बढ़िया चाय आई जाए। हाँ। हाँ। चाय गरमा गरम आई है और रम आई है, बढ़िया गरम गरम 00 मारत रहा, गर्मी रहा है शरीर में। और पियत रहा, बैठ के मोबाइल चलावत। चलावत रहा भैया, नहीं तब लेकिन का करब्या, अगर बैठ के मोबाइलियो देखत हा, हाँ। मेहररुए का कहिए, ये भगवती धरू, हाँ, अबहीं तक उठबे ना भए। दिन भर मोबाइल में घुसा रहा थे। दिन भर वल्ला नहीं है। अब तो उठबे न करी हैं। वो ले सोए के उठिहैं तो मोबाइल ही चलइहैं। मोबाइल ही चलइहैं पहले। बैठा का आगिया पे बार बार गोड़वा मारत का करी यार, आँच लागत बिया यार, का करी? दूर बैठ जा। बैठत है, जितने दूर जात है उतने दूर अचिया लपकत बिया। का करबे, गब्बर लवंडा हूँ मैं, लवंडन का कितनो समझाऊंगा ना, समझिए ना करिए अपने वाली बतिया। हाँ। अरे भाई, तरा हमहू तो बैठा ही, ठंडिया होते बा, जनते हैं, लपक मारत बा, हमहू देखत ही, लपक मारत बा। हाँ, लवंडवा अपने वाली वोटा थी, उनका कितना समझौआ, जैसे बेशरम होत ही, कबो सारे सीधे ही नहीं है एकदम। अच्छा, दिन भर तब तो तापत है कि गजोधर वाला खेतवा देखे गए रहे, जौन हम गेहुआ बोआवा गए रहा गजोधरवा वाली। हाँ। ओकर हाल खबर लिहा, का कैसे कितना जामा बा, कैसे ना जामा बा। और जनते हैं भैया, आजकल साँड़ वाड़ बहुत होता है। अरे सारन का मोदी कैसी कैसी करूँ, मोदी घोड़ा ले जाए, सरऊ पूरा खेतवे चराए डारता है, काव बताई राजू जी, ऐसे काव भैया, खेतवनिया के रुपया आवत ही गया, 2000 रुपया आवत गया, वोट जात बा कमल पर। हाँ, वोट जात बा कमल पर, ई ना देखत हा कितना हमार खेत चर डारत हा। तो भाई करा, हम तो सुने हैं निधि किसान वाला फिर आवे वाला बा। तो हाँ भैया, फरवरी में आए। पता चला बा? पता चला बा। अरे चला ठीक बा भाई, करे अब की तोहरे दुई जने जमाना है ना, 2000 पाई जाबो, हम दुई तल्ला मकान बनवा लेबा। अरे बनवाए लेब यार, खर्चा बर्चा तो चले यार। खर्चा बर्चा चले। अब जानत है, जब गेहूं बोआ गए बा, आलू बोआ गए बा, आलू स्याही बिना नाय बचत बा, और गेहूं साँड़े बिना नाय बचत बा, तो हमें सब और सरसों लिलगाहे बिना नाय बचत बा, गन्ना लिलगाहे बिना नाय बचत बा, तो का करबे बतावा हमें? हैं? का बचत बा? अरे ससुर, कम से कम देत तो हैं 2000, तब खाली बैठे बैठे। तब न हिटकरी, न फिटकरी। ऑटो फिर देबे? देब ना तो का करब भैया? भैया की ओटवा नहीं दिया गया, ओटवा आपकी दिया गया, वो नहीं दिया गया, जेका हमेशा पहले रहा तो का नाम बा हो? मुलायम सिंह यादव। मुलायम सिंह तो जहाँ जाके रहा चला गए, अखिलेश यादव। अरे उनके बेटउए तो हुए यार। अरे वो ज्यादा ना जानी। नाहीं, हम तो जानी थे भाई, पूरा निगरानी भाई। हाँ। चल मुड़वा खजुआवत हमार का एकदम। बताई भैया, चुनचुनाए लाग मुड़वा तब तो तापत तापत। हाँ। हाँ, गर्मी आई गए। चचरा आई गए। चचरा आई गए, थोड़ी सेक लेहन अपन, गर्माहट होई गए देहिया में, चुनचुनाए लाग। अच्छा। हाँ। तो अलुइया, अलुइया भाई बाप की तोहार। हाँ, अलुइया भाई, बलाई भूजी। अब की तो बहुत मेहनत कई दे है आलू में। लड़े वाली बात करता, हम ये अपना पूछन है कि अलुइया भाई बा, कहत का? या देखा, ये गलत बोलता, कहते अलुइया बा, लाई भूजी। वो पूछत हा अलुइया परी बा, तू कहत हा लाई भूजी, एके माने पितको गुस्सा के मारा कहत हा तू। हैं, एकरे माने परी ना बा, जू जारत है तोहार ऊपर से, और, हैं? अब राजू नहीं भैया, हमार कहे के मतलब ये ना रहा भाई करा, कहे के मतलब ये ना रहा, कहे के मतलब ये रहा कि अलुइया, अलुइया आपकी परी बा कि ना परी बा, जे परी बा तो ललकी बोए, आओ तो ललकी आ, मान ला ललकी उनके छोट छोट परी बा। हमार अलुइया कहे तो डारी अत्तत अत्तत बा। हाँ, भाई, यही यार। मारे बतावत ना रहे, एकर मतलब तब अलुइया, अगर का हम अपने घर खोद के लेके चला जाए, हम तो पूछते तो रहे, हम तो बताए देन भाई करा। भैया बताएन कि ना बताएन, इतनी बड़ी बड़ी हमार आलू पड़ी बा। अब ई ना जान चोर के जीव चोरिन में रहत है। बात बिल्कुल सही कहा। हाँ, अरे, तू तो हमार वाली बात कही तू तो हमार, सुना कि ये मेहनतिया के बा? तो मेहनतिया के बा, पैसो तो तुहिन लगाए हा। पैसवा तो, या, ई कमात बा, लगावत बा, हम 1 रुपया देत ना है। अच्छा, कौनो हिसाब किताब तोहार दोनों जने के ना रहत? हाँ, हाँ। तब मेहनतिया हम करत हई, कुल हम करत हई, तो तुहें कैसे पता कि अलुइया ना परी बा? हमें पता रहे के चाही ना अलुइया परी बा। ई आलू, आलू कहानी खतम करा, खेते ओते में बहुत परी बा। जब कबहू खाए वाए के मन करे तो लेके चला आया। एक बात बताई यार। यार लइके हमरे केरवा पे मनई वनई ना, यहाँ गोड़ ओड़ बनत बा। हाँ, तो? तो कैसे करी यार, मनई बिना कमवा ना चलत बा, ठंडी होत है समय पे। आदमी मिलत ना यहाँ। तो कितना पैसा वैसा देबा बतावा? ओ भाई तेरा। कितना पैसा वैसा देबा बतावा? अब का बताई, जवन हुए 100-200 रुपया ले लिए जाया। का तोरे हियाँ हम जने गुलामी करे आवत है, देखत है भाई करा। तब 100-200 रुपया में तोरे के हियाँ केहू गुलामी न करे भैया। 100-200 रुपया तो ऐसे गुटखा खाए के रोज थूक दीन जात है। हो का? इतना मेहनत से कमाई थी, 100-200 रुपया जेकर लावे पड़े तो का पता चलत है? तो भैया, हम ये 30 रुपया किलो गुड़ बिकात बा। हैं? किलो, 30 रुपया किलो गुड़ बिकात बा, हम कितना पावत है? 45 रुपया किलो गुड़ बिकात बा, 2-2.5 रुपया मजूरी देबे, तो इतना क्यों बिकात ना बा, तोरे 2-2.5 रुपया में काम कर पाए। हवा, हवा तो फिर चली। हाँ। हाँ, मेहनत हेरत तो है, ये तोहार सहूर, ये तोहार आदत बे, तबे ना पावत है। अच्छा, मनई चला। तो। अच्छा, हमार गुड़ा पकवाए दा, कितना लिए बे? भैया, दिन भर के दिहाड़ी 400 रुपया बा, 400 रुपया चाही, मंजूर हो तो चली, ना रहे दी। इतना न ले, ठंडिया में बैठे यहाँ फालतू तोरे समझ। अरे, हम कहाँ से बैठा है फालतू? हाँ। हम फालतू बैठा है, ठीक बा। चला ठीक बा, चला फिर देखा दी, 400 रुपया लेबे? का करे के बा? हाँ, उहे मतलब खोइए ये झोंके के बा, गुड़ उड़ बनवे के बा, आड़ वाड़ समारे के बा। ना, ओका तो हम पहले पकाए के सब छोड़ दे गुड़ उड़। तो जानता है? चला भैया, काका तोहे सबका दिखाई दी। हाँ, चला दिखावा। क्या दिखावा भैया, हमें सबका कम होमो। ओकरी बाद में तोरे गुड़ उड़ बनत बा गरम गरम, पहले चला तोहे सबका गुड़ खवाई, रस पियाई। हाँ, तनी पेटो में जान हो जाए। हाँ, हाँ, चला भैया, चला। बिल्कुल, चला। आवा। चला। एक काम करा, जाए खंडिलवा लेके आओ, इंजनवा चालू कर। गाड़ी लेके आओ भाई। यहाँ खड़ा हाँ, ससुर के नाती। जल्दी काम करा। क्या, स्टार्ट करी? नहीं, टाइम पूरा हो गया, पैसा लेके चला गए, इनके सबका हड़का ना पहुँचा, छोड़ के रुक गया। हड़काए है, का करी? इनके सबका हड़काए रहा करा, थोड़े जल्दी जल्दी काम करा करे। हाँ, लगाओ इंजनवा, चालू कर। काटा। हाँ, मार के लिए। आज जवान के स्टार्ट हो गया चाहिए ना। जा ससुर, दूध दही माठा मारे नरक कइ देता है तू। बतावा। लबच्चा हट पर ना हमार। अब देखा, हमरे भैया आए बाटे, देखा कैसे स्टार्ट करा थे। जानता, अब देखा, देखा, ये कैसे स्टार्ट कर, देखा, देखा। हाँ, ये स्टार्ट बोलते हैं। क्या? अच्छा, एक काम करा। हाँ। सुना? हाँ। अब इंजन स्टार्ट होइगा। ठीक बा? ना। यार, आओ। का है बनावला? चला। पकड़ा। आओ, अरे। पकड़ लेके आओ तू। अरे, घोड़ा के नाती जल्दी जगह लेके आओ। अरे, लेके आवा था यार। तोरे तो चल ले, ऊपर बा। लगाओ, लगाओ भैया, गन्नवा लगाओ। ला। हाँ। गन्नवा इतनी बड़ी बड़ी बा यार। गन्नवा बड़ी बड़ी बा। और का? लगता ही नहीं ना। वाह, देखा, रसा गिरे लाग, देखा था। हाँ? लाल लाल रस गिरत बा। हाँ। जानता भैया, जैसन काम करे के बा। हाँ, मही छाने के बा। और दादा हमरे अकेले लगावत रही। हाँ, का केहू मनई ना मिलत तो रहे। देख ले भैया, कमो सही करत है फिर। बस भैया, बढ़िया बा। हाँ। हाँ, अब जैसे अकेले परेशान होत रहे। हाँ, हाँ। और सोचत रहे, एक आध दू जने मिल जाइए काम वाम करे के ताईं। हाँ। तो ऐसे छाने के बा बस, और कुछ करे के ना है ना। हाँ। ऐसे छाने के बा भैया? हाँ, छाने के बा। तब ठीक बा। रुका, तू इहाँ खड़ा ना रहा, हुआँ चला लगावा, लगावा। अच्छा। 400 रुपया लेबा दिन भरे मा, तो हुआँ चल के लगावा। लगा के पहले देखी कैसे। हाँ, पहले तोहरे सबका सिखा दीन जाए ना। हमर मंतर मारी बा कौनो? नहीं, नहीं भैया, बहुत आराम बाटे, आराम के बाद ही हम कई लेबे। और जानता ठंडी होते बा आराम से तब तो रहा। नहीं, बात सही कहा थे भैया, लेकिन रुपया 400 लेब। हाँ, हाँ यार, तोरे सबका कह रहे हैं, 300 में न मानत जाबे तोरे सब। हाँ, कहूँ हाथ वाथ जल जात है, ये रिक्सी काम है, लेकिन काम तो बढ़िया लागत बा, कह लेबे। हाँ। नहीं, गुड़ बेचबे 45 रुपया किलो, दिहाड़ी देबे 300। ये अरे थोड़ो होए। राजू, गुड़ा तो हम बेचते तेल लागत बा, ईंधन लागत बा। हाँ। भैया, 400 रुपया ले, बताए दे, काम तो हमें चल गए बाटे। चला ठीक बा, 400 रुपया ले, हाँ? ठीक बा। हाँ? हाँ। बता यार, गुड़ो खियाउब तोरे सबका। चला, अब इतना कहत है, हे भाई करा। हाँ। इतना कहत है, 10-20 रुपया छोड़ दे भाई। चला, छोड़ दे, का करबे? 180 लिए पूरा पूर, ओसे 1 रुपया कम ना, एक ज्यादा ना। हाँ। ठीक बा भैया? चला ठीक बा। और तोरे सबका चाहो नाश्ता कराउब, अबे अलुइया उलुइया भुजाई देबे। हाँ, नहीं, भुजाओ, भुजाओ, हाँ। भैया, खाए वाए के बहुत कम आए और टाइम होइ गया खाए वाए वाली। अरे पहले थोड़ के कमवा कैले राजू, अबे एक्को पाक निकाले। कमवा तो करबे करब। कमवा करे आहित, कमवा करबे करब, अब कहाँ जाबे भाग के भैया? ले, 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 करेरे देत है, ले हो झोंका। करेरे मांगत हा। हाँ। अरे आराम, आराम से उठाओ, तबे टाइमिया पास होए। ए, पहले डंडा से उठाए उठाए भरे पहले यार। पहले डंडा से उठाए उठाए भरे थोड़ थोड़। दुइ ठे गन्ना ले ले। कहाँ गए गब्बर? अब बतावा, आदमी कम रहे, हम कहेन नाऊ ठाकुर का बुलाए रहे। हाँ। काम करे के टाइम। अरे, हाँ, हाँ, तुम्हें 500 रुपया मिले। हाँ। ए, उनका दिया था, वो खाए पी के मोट टाटा। अरे, मोट टाटा है, मैं देखा था, बटोर दे, मैं कुकुर बिलार हगा यार, दुनिया भर के तू। काम चोरी करा थे। काम चोरी। देखा, एक जने काम चोरी करत करत कानी कहाँ चला गए, बतावा। ले ये 400 रुपया। हैं? इन दुनिया भर के कुकुर बिलार हगाए यहाँ तू। बस चला ना। खुइया। ए, ठेला लेके चला, चलाओ, चलाओ तो। हाँ, और भरा थोड़ी के, थोड़ी का और भरा यार। मालिक के नजर में ई ना रहे कि हाँ, कम लइ आता, कम काम करता, भरा पेल के। हाँ। बस करी? हाँ, बस करा। ये है जो ना? बस। ऐसे, ऐसे चला, ऐसे, ऐसे चला। कौनी? पानी वानी पियाई दी तोरे सब करना। नहीं, पानी, सादा पानी पीबे। अब चलते ही खाना खाए के टाइम हो जात, पानी पियोगे। अच्छा। होशियार तो बहुत हा तू। हम कहें पनिये पी लेते हैं थोड़ के। नहीं, पानी ना पिए, अब खाना खाए। आगे कोटवा उतारे के परे भैया हो। हाँ। गलत कहते भैया। और का, सही कहत है। चला ठीक बा। पलटा माथवा से। यार नहीं, हमार ठेलवा तोड़ गया। तो? 400 में आया, हमार ठेला तोड़े। अरे भैया, ठेलवा पलटे से गिरे, हथवा से निकारब। इतना मेहनत से खरीदा जात है। हाँ, खरीदा तो जात है भाई। हमार ठेला जे लगाए बा, उहे जाने कितना मेहनत से आए बा। हाँ। हमें तो नौकर चाकर मनई होई भाई, हमरे सबका काम कइके पैसा लिए के बा। चला।